फुरसती टाइम लागल। का करे दादा रे दादा, जब से भिनहुखवा होई जाला, चलत चलत गोड़वा टूटी जाला काम करत करत। केतना काम यही घर में उबियाई जाला कि एको पता नाई रहत। का करबू बहिनी लोगन, केहू इधर से बलाई, केहू उधर से बलाई। एकठी हमरे लड़िका बा, उ तो औरो हमारे जियरा खिझाई के धई देला। केहू अल्हवा तिरुन नाई तोरे मांगी, सब बैठे बैठे खाए मांगी। त बतावा बहिनी लोगन, अकेला हम केतना सबके बैठाए के खिवा पाइबे? का रे अम्मा, त का मुँह फुलाए के जब देखा आठो छन बैठल रहेली? हमरे स्कूल वाला कपड़ा धोले बाटी कि नाई ड्रेसवा? जराई के जाए बहिनी लोगन, एतना काम परि जाला, यही दिमागवा पे एतना लोड परि जाला ने, कमवा धंधवा आधा भुलाई जाला। अब तो भाई दिक्कती। ए अम्मा, अगर ना धोए हो, त फट से धोए के डार दे, मुँह बाई के मत ताकू। अबहिन बिहान 15 अगस्त बाए। बुन्नी बस काल के दिन है हमारी अम्मा, हम तब तुम्हें दर्जवले रहनी। आज ही हमारे बतावा भैया लोगन, हम स्कूले नाई गईनी है, डांस कंपटीशन में हम भाग लिए बाटी, तबो हमरे अम्मा के तनको तरस नाई आवत। ए अम्मा, तहू के चले के बा, तहू अपन साड़ी वाड़ी धोई लिए, तहू खातिर अथी प्रोग्राम लेल बाटी। सर जी से हम कहली, हमारी अम्मा, बड़की अम्मा, ललका चाची बहुत नीक नीक गाना गावैनी। तो सर जी कहले, लियावले आया, वहनो लोगन से गाना गवाई जाई। तो बड़की अम्मा, ललका चाची कहाँ गईनी? तनकी बलाते अम्मा जल्दी से। बलाई ले वही बड़की अम्मा, ललका चाची की अपने, मने हम चली त नाई काफी रहत, का करब वहाँ लोगन जइहे तोरे स्कूले। मने बहिनी लोगन, जवन गाना बजाना हम गाइब, तवन हम इनाम पाइब, नहीं तो वही में तीनों जन का बंटवारा लगी जाई। ई हमरे बेटउआ जौन बा, पता न काहे के मोटकी हमरे बेटउआ के ऊपर कराई दिहे बाय। जब देखा तब आठो छन्नवन ओन्हेन के गुन गावत रही। ए बड़की अम्मा, ललका चाची, तनी घरिया में आवा, बहिरा आवा, बहुत जरूरी काम बाटे, बहुत जरूरी बात बतावे के बा। तब का भैया लोगन, अगवा से बताए रहब, तब त हमार ललका चाची अम्मा कपड़ा उपड़ा धोए के प्रेस कइके रेडी रहिए। तब का स्कूल भर में हमरे ललका चाची, बड़की अम्मा कैसन गार्जियन, केहू के गार्जियन नाई लगे के चाहिए। बड़की अम्मा, लगत बा सुत गइल का हमार बड़की अम्मा? लगत है लगा से जाए के जगावे के परी। का रे कल्लू बाबू, का बलावत बाटे? आत गईनी है, बता का कहाई के बा तोके? ए बड़की अम्मा, बिहान 15 अगस्त बा, जानती है कि नाई? गाना वाना को तैयार कइले है कि नाई प्रोग्राम में गावे खातिर? आ ए ललका चाची, तनी कपड़ा उपड़ा बढ़िया से तैयार हो जाए पहिन के। हाँ, तो एकदम हीरोइन की नाई लगे के चाहिए लोगन। स्टेज पे जाइए ताकि स्टेज हिल जाए। हाँ, लगे के चाहे कि कलुआ के घर के बाटे सब जने गावत बजावत। अरे दादा रे दादा, का रे ललकी, एतना बड़ा दिवस बाय, गणतंत्र दिवस, 15 अगस्त, जराई के जाई कैसे हमने के ध्यानवा पर से उतरी गयल रहल है। का करबी ललकी, एतना चाप के निर्वाही परति बा, इहे निर्वाही करत करत भुलाई गयल है। त का करबू हमार बड़की जीजी, अब की देखत बाटू, मोदी योगी झंडवा नाई बटन है, तब नाई जान मिलल। अगली दइया देखत रहलू केतना लहरा लहरा झंडा बांटत रहने। अरे हमार बड़की जीजी, अब ये ठाढ़ मती रहा, ठाढ़ मती रहा हमार बड़की जीजी। चला, चला, जल्दी से कपड़ा धोए के प्रेस उरेस के नवा, आ चल के बैठ के हमार बड़की जीजी गीत सीखी जाए। तब का हमार बड़की जीजी, कलुआ का मूड़ी थोड़ी न नीचे कई जाई। ऐसन गाना गाए जाई, ऐसन डांस कंपटीशन कई जाई, ताकि सब देख के बेहोश हो जाए, हैरान रह जाए हमन के गाना सुन के। का करबी बड़की अम्मा, मोरे स्कूलवा भर के मोर सर जी, मोर मास्टर, मैडम सब तोर तारीफ कराला। कहत रहल कि जरूर से जरूर अपने बड़की अम्मा के लियाए के आया। हाँ बड़की अम्मा, अब तो बड़की अम्मा भुलाइए गइल बाटी, इतना लापरवाह हो जाबी बड़की अम्मा, हमें पता नहीं रहल। ए कलुआ, लुग्गा कपड़ा नाई धोए के बाय। ए ललकी दखिनाही, चला कुल्हिन मार्केट, मार्केट चला कुल्हिन। हम तिरंगा वाली साड़ी अब की पहिनबे, तिरंगा वाली साड़ी पहिन के चलब, ऐसन तैसन थोड़ी ना। तिरंगा उरंगा चला कुल्हिन खरीद के ले आवा, आ मिठाइयो खरीद लेवल जाई, तब का धूमधाम से मनावत चली जाई, आ तनी टिकुली उकुली लगाई के बढ़िया के। हाँ, त हमार बड़की जिज्जी, तू अब की हमरे मन के बात छोरी लेहलू है। अब की हमरो तिरंगवे साड़ी पहिन के चले के मन करत रहल स्कूलवा में, तब के केतनो न त कलुआ के चाची हई हमें। कलुआ हमार यूपी के टॉपर बाय, जे देखी वह कही, "ए देखा कलुआ के चाची है न," वह पहिन ओढ़ के चलब कुल्हिन झलकावत त कहिए, "ए देखा स्कूलवा मन के गार्जियनवा जेतना आल है, हमने के मैडम मैडम कहे लगी है बड़की जिज्जी।" भतार काटियो, मैडम बिना कहले बगैर दुब्बर भइली बाटिन, भुखाइल हिन। पढ़ाई लिखाई के कोई अच्छर नाई, करियवा अच्छर भैंस बराबर, एक अच्छर नाई चीन्ह पहचान पवतिन बहिनी, आ जाति बाटिन मैडम बने, मैडम कहवावे बगर दुबराइल ही भतार काटी। हमरे कलुआ के ऊपर यार दुनो जने के होई बड़ा घमंड करे वाला। हम कलुआ के महतारी है बहिनी लोगन, हम देखती बाटू नाई वतना अथुआ करत बाटी जतना यहाँ लोगन झलही भइली बाटिनी। ए बहिनी लोगन, हमहू जात बाटी मार्केटिया, तब का कलुआ के महतारी बाटी, यहाँ दुनो जन से कम नाई लगे के चाही, यहाँ लोगन से बढ़िया स्टैंडर्ड लगे के चाही कि वीआईपी है हमें। ए बहिनी लोगन, अपने बेटउआ के सरकरिया में नाई पढ़ावत बाटी, इंग्लिश मीडियम में पढ़ावत बाटी। आ दुनो जनी केतना झगड़ा करे रहनी है कि ये देखे अपने बेटवा के इंग्लिश मीडियम में पढ़ावत हिन, ई नाई कहत हिन कि सरकरिया में भेज दियई। अरे ई बड़की जिज्जी हइन, ललका बहिनी बाटिन, अगौड़िया पछौड़िया दुनो ओर चलनी, आ लोगन के दुनो ओर मुँह बाय, कब कौने मुँह बाय के काट लिए। का रे अम्मा, ते अबहिन बैठली बाटी है मुँह फुलाई के? जब देखा तब गोलगप्पा की नाहीं मुँह फुलल रही, जैसे मुँह में गोलगप्पा दाबे हई। हाँ हमारी अम्मा, ई नाई कहत बाटी कि जाए के झट से ड्रेसवा धोए के टांगी देई। हाँ हमारी अम्मा, रहा कि उहे ड्रेस पहिन के जाब, तोका कह दे बिया है हमार फुहरी महतारी। अरे हम तोके जनम दिहे बाटी त हम फुहरिये रहबे, तोरे सथवा त जइहें दुई ठी रानी मुखर्जी, ऐश्वर्या राय, कटरीना कैफ। हाँ, यहाँ लोगन कटरीना कैफ, ऐश्वर्या राय कुली बाटिनी। हम तो भाई फुहरी हइये बाटी, जो जो उन्हेन के साथे जाए। का रे दखिनहिया भतार काटी, कैसन बड़ा ऐंठ के बोलती है रे? आ? कैसन ढेर ऐंठल रहली हरदम, बिख माधल रहली, झगड़ा करवासल रहली, तोरे ढेर झगड़ा करे के मन कराला, भतार काटियो। का रे अम्मा, त काहे बड़की अम्मा के देखी देखी हरदम जरती रहली? एतना निक्का बड़की अम्मा हइन हमार, एतना हमें माने जानैनी, हमरे खुशी के मारे कुछ करे के तैयार रहिए, आ ते एक ठी ड्रेस नाई धोए सकती। जाए अम्मा, रहै दे ते, हम बड़की अम्मा से धोवाई लेत बाटी। रहै दे कलुआ, लिया दे, हमही तोर ड्रेस धोई के टांग देत बाटी। इहो नाई एको समझ, खाली लड़िका पैदा कइ दिहे बा, देखभाल करे के ढंग नाई बा। कहत बा इंग्लिश मीडियम में पढ़ाइला, अबहिन सारा जिम्मेदारी हमार बा। कपड़ा धोई, टिफिन तैयार करी, अपने कलुआ के तैयार करी, लइ जाई स्कूले छोड़ी। खाली जनम दइ दिहे बाटिन त कलुआ एन करे। ए हमार बड़की जिज्जी, हम तुहे नाई कुछ कहत बाटी, जहाँ बाटू वैसन मार के परल रहा, जनलू कि नाई, हम नाई तुहे कुछ कहनी है, हरदम लड़ा खातिर तैयार रहेलू जब देखा तबे। अबले बैठल रहनी हमार बड़की जिज्जी, नाई कपड़वा धोए के डरनी है। हाँ का करी, अब कहला लोगन कुल कमवा कै नवैलू, हम तो दिन रात सुतही उठे बैठे के रहाला, लाली पोत के बार झाड़ के जुल्फी निकार के। अच्छा, अब हमरे समझ में आयल कि बड़की जिज्जी के नाई ई हम्मे बोली बोली जात बा। तिया दखिनहो जिज्जी, ज्यादा मत बना, तोहरो दमी हो त कुली कै लिया। अरे दादा रे दादा, का बताओ भैया लोगन, मोरे घर में देखबा ने त हरदम महाभारत के युद्ध छिड़ल रही। हमरे अम्मा, ललका चाची, बड़की अम्मा में एकदम ई कुरुक्षेत्र होइ गयल बाय। का रे भिखमंगवन का नानी, दलिद्दरवन का नानी, हलवाइन का बिटिया, यह का करत है? बैठी बैठी कुलिन मीटिंग करत बाटा, कुल काम धंधा होइ गल घर में एकर, काम धंधा करे के नाई मन करती, एक तिरुन नाई घुसकावे के मन करी, आ जहाँ देखा तहाँ झगड़ा लड़ाई, जहाँ देखा तहाँ पर पंचायत। ए बूढ़ा, तुहू कमी नाई बाटू, जहाँ बाटू ऐसा मार के परल रहा, अबहिने दूसर कौनो बात चलती बाय, तोहरे लायक नाई है कौनो बात बाय। काहे रे कलुआ करौछवा, बूढ़ा लायक नाई बाय, बूढ़ा नाई गार्जियन है, बिहान नाई बूढ़ा चलिहे साथे में, अपने मन के सब जने होई जाबा, बगैर गार्जियन के आइबा जाइबा इधर उधर, अपने में लोगन कैला मीटिंग, बूढ़ा से नहीं बताया कहाँ जाए आवे के बाय। कहाँ जात है अरे कुल भतार काटी ले ले, का रे दखिनहिया, कहाँ कुल जाती है न कोदाई नाई हमसे पूछती पछोरती बाटी, कहीं नाई जाए के बाय, गोड़ काट लेब, गोड़ काट लेब नानी लोगन। ए हमारी अम्मा, कलुआ की स्कूले जाती बाटे लोग, बिहान तैयार होती बाटिन 15 अगस्त मनावे। त पहिले बतावे के चाहत रहे बच्चा लोगन 15 अगस्त मनावे चलबा, त हमहू तैयार होई चलत बाटी। हाँ, तोने तैयार होई जल्दी आए के चलब, टेंशन नहीं लिया, 15 अगस्त मनावे खातिर न पूरा छूट बाए। का रे दखिनहिया भतार काटी, मने 15 अगस्त मनावे खातिर रोड़ा डारती बाटी, मने 15 अगस्त ना मनाई जाई त का मनाई जाई? इतना बड़ा त्योहार बाटे। आज के दिने अपन देश आजाद भयल रहल, तबे भतार काटी ले ले घूमती बाटू आजाद से, समझलू? का करबू हमारी अम्मा, यह दिन का कीमत सब नाई जानत है। अब जे नाई पढ़ले लिखले बा, का जाने यह दिन का हाली। हाँ हमार बड़की अम्मा, भाषण, स्पीच याद कैलिए, कुल चल के बिहान जाए। ए दखिनहिया, तहू तैयार होइ जा, जौन मुँह बाई के ताकती बाटी, मुँह में माछी घुस जाई, बंद कइले मुँह। हाँ हमारी अम्मा, हम तो तैयार होबे करब, तब का, हम कलुआ के अम्मा बाटी, नाई तैयार होब? हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद। और हाँ, हमार बहिनी, दीदी, बाबू, भैया लोगन, हमरे वीडियोवा पे प्यारा प्यारा कमेंट करे खातिर आप सबके बहुत बहुत दिल से धन्यवाद है हमरे मोटका के तरफ से।